बाबू देखा, हम पागल हो गए, हमारा कुछ दिमाग नाहीं काम करत बा। अब्बे सारा दिमाग काम करे तोहार ससुर, जहाँ मारा दिमाग है तोहरे। बाबू, हम पागल हो गए बिल्कुल। पागल है हमको? पागल है, हाँ? बाबू। का बा बाबू? का करत है? हम पढ़त है, पुलिस बनब ना। बैठ। हाँ। पढ़त हा ससुर, नहीं तो 10 साल होइ गए, नौकरी पावत ना, हमेशा फेल होइ जाबा। हाँ, तो पढ़ लिख के नौकरी लेब, और का बताओ, यहाँ का करब हम? का करबा ना, जहाँ छेड़ चराए आवा। हम छेड़ फेड़ ना चराब, ठीक है, हमार अब की बार पुलिस बन के रहब। पुलिस उलिस ना बनबा, पुलिस में तू नौकरी पाइ नहीं सकता। छेड़ चराबा, चार पैसा आए घरे, घरे खर्चा चले, जाना कि नहीं? पुलिस में और कमाई बे। ससुर कमाई बे पावत हा, है, दौड़त हा हर रोज। सबरन उठ जाबा, चना भेवाई दे, बादाम भेवाई दे, दौड़त हा, हुरत हा, देह बनावत हा, पावत नहीं है नौकरी। तो अब की बार लेके रहब ना नौकरी। नहीं, चल उठ, कबो धंजिन कर, कापी किताब धर, एक धर। चल हम छेड़ छोड़ देते ही, चल एक चराओ। हाँ भाई। बुढ़ऊ मारी ना आ जाते हैं ना। हाँ भाई। हाँ। अब ले पकड़, सुन। हाँ। छेड़ हमहू चराए जिंदगी भे, और तहू चराओ। और जवन तोर लड़के बच्चा हुई है, उन्नो छेड़ चरवाए, नौकरी चाकरी में ना फालतू पैसे जिन बर्बाद कर। तो एकर का मतलब है, जवन बाप करे वो लड़के करे? हाँ, तो और का ससुर हुए किहे जात है? जब हम ना नौकरी कर पाए, तहू नौकरी जिन कर। ले छेड़ ये चराओ, अपन पुश्तैनी संभारे रहो। अपना गोबर काढ़ा हुए, महू गोबर कढ़वावा। ससुर का बोधन करबा जा लेके, और बिना अघाए एकर लेके आए जिन जब तक अघाए नहीं जाए। एक है? हाँ। चला ठीक बा, जात ही। हाँ, जा संझा ला आया। संझा ला का हो, अब्बे हम आ जाब। संझा ला आया, अगर अघान न रहा ना, काटब तोहका हम। चला ठीक, जात ही। जा। अबे। मायू हमरे गजब यहिन। कहीं जा बिटिया, छेड़ चराई आवा। झारे बान्हे ना रहा, मेकअप वेकअप ना लगाए रहा, तब पठाई देई सबेर बजे जा छेड़ चराई आवा। हमार दुई काम होइ जाए, चल दे मेकअप लगाओ और छेड़ चाहे जेकरे वाले में पारई, हमसे नाय मतलब बा। आओ। लगाई ले देखो। का भौजी आई गयो? का छोटकाओ, तू हमरे बिना छेड़ ना चराई पाओ तो अंतई? तो अरे तुम कहते छेड़ चराए हो तो ये सजाई आई हो। हमार सजे निहारई आई है, हाँ? बाजा कम बनवा, छेड़ चरावा परी ओकरे वाले में। और जौन हरामी बा ना, वहाँ गरियाए फालतू। तो परी रह दे ना। तो भाई वहीं काबू जा, हाँ का? अपना तो बैठ के सिर्फ बाजे बनाबू अपन। तू अंतई छेड़ चराव कर, बताई देते ही, तोहार खसी ने हमरे छेड़ के मारत है। तो हम तोहरे लगे चराव कहाँ से तुमका निक लागत हो? हाँ, उहे देखा आवत, जा। छिनराई आवत है। जा। नहीं, मारत खाते छेड़ अपन अलगे करा। और बतावा। और कुछ ठीक नाई ने। दे तू लिपस्टिक, ये रच लगाई लेत। का करे मार जुठहर लिपस्टिक? तो आज जुठारा ना हमका निक लागत है। जा खरीद ला। तो तू अपन दे देबू का हो जाए, हमका रोज थोड़ी लगावे बा, हम आज लगाओ बस। नहीं तो हम अपन देब ना ना। अच्छा बताओ, हमार खसियो के तोरे छेड़िए के लगा जात बा? तोहार खसियो छिनरात बा। लागत ओकर कोनो चक्कर ओक्कर बा का? एक नाते हम अपन अलगे छेड़ चराई थे, तोहरे लगे ना आई चरावे बदे। उन्हन छोड़ा, हमार तोहर चक्कर कुछ बतावा बात। हम चक्कर ओक्कर ना आई है, ठीक बा? हम चक्कर ओक्कर ना करब तोहसे। तो बनवा बाजा ही, बाजा मेंटेन कर टहरा। तो बनवत तही। वह परब जान तो, हाय, हाय रे, हाय। जा हाँक दा। हो भाई, एको दिखात ना यहीं। हाँ, बोकरा बोकरी होय बेच ल्या। खसी बोकरी पड़वा पड़िया मुर्गी मुर्गा बेच ल्या। कहो भाई, ये तो बोकरा बोकरी ले या मुर्गी मुर्गा ले आई है? अरे जौने कुछ मिल जाए। मेहरारू वेहरारू मिली, वो ले लेबा का? और का, लेबे करब। चला ठीक है, कौनो बात ना है। हवा अगवत दिखात बा, चली क्या पूछी? हाँ, हाँ, मेहरारू बैठी जोन में। हाँ। चला देखी तो। चला। हाँ। चला देखा तब। चला भाई, देखी तो। आवा। भौजी हो। का हुआ है? जानता हो, ये छेड़ ओड़ छोड़ा जाए, जेकरे मन कहे ना चरही अपन, चला हमार तोहार ना प्यार वाली बात होई। इहे तू आवत है करे, तोहरे नाते ना हम दूरी छेड़ चराई थे। जब का बतावई ना, भौजी चला चिंटू चिंटू है, ई का करत है? तो हाँ, तो हमरे बाबू जानता हो, कहन का होते छेड़ चराए में फायदा, पढ़े लिखे कुछ बा ना आई, तब हम पढ़ित ना आई। हाँ, तो ओका पढ़े लिखे के चाहे, कुछ बन जाता ना, गाँव देश के नाम रोशन करता। तो बाबू हमरे कहन जानता हूँ, हमहू छेड़ चराए, तो हमार बेटो चराए और तुहू चराउबे। का मालकिन, छेड़ बोकरी बा बिचाऊ? हमार छेड़ो ना बिचाए भैया। तब के दोनों परानी हियाँ बैठे है, चरावत बैठे है। दोनों परानी दिखाता ही, ये गाँव का है ना। गाँव का है? हाँ। कहाँ बिचाए भैया? हाँ, बिचाए। कौन है? ये हमारे करिया ही है। करिया ही है? हाँ, हाँ, यही। देखत भाई ये तो। ए, छुआ, छुआ जिन ससुराऊ, छुआ आई है। छुआ से नजरिया जात है। हाँ? छुआ जिन भाई पट्ट से मारब। कैसे अंदाजा लागे? तू का हुआ तू? चिकवा है और का हुआ है? चला ला, बताओ कितना देबा? कितना मांगत है तू? तो भैया चाहे जौन दे जानते हैं, हाँ। चाहे जौन दे, बस एकर लगी तू जाए। देखा एकर जानता है, 200 रुपये देब हम। भाई तू कितना दे देता, चाहे जितना दे देता है। छोड़ा, छोड़ा, पगहा छोड़ा। हाँ, ला। छोड़ा। एकदम से पगला गया है, 200 रुपये में बेचत है खसी। भाई, ये तू ज्यादा देता पैसवा। छोड़, चुप रहो। ला, छोड़ दे, यही लग जाए। हाँ? ठीक बा। का करे, छेड़िए बेच देता है ये? जा। ठीक बा, जानते हैं? अब बात सुनो हमार। हाँ। तू हमरे घरे के एक्की जिन जाया। हाँ। हाँ, कहाँ से हमारे बाबू रहत हन हुआँ? हाँ। एक्की जाया, ठीक बा? एक ही सीधे निकल जाब ना? हाँ, हाँ, लगे निकल जा। हाँ, वो अब निकल जाई हाँ, ना? हाँ, जा, जा, जा। चल, चल, चल लेकिन। जा। आओ, आओ। भैया, तू मेहरारू देख के ज्यादा रेट लगाई देता है। अरे, छोड़ा, जाए, जावा। भौजी, देखा, अब हमार काम फत्ते होइ गया। आज के बाद जानता हूँ, हम छेड़ चरावे ना आउब। तुम हमसे परेशान हो ना? हाँ। हमार काम होइ गया, टिंचू टिंचू, हम गए, अब तू अपन चरावा। हाँ, जा, जा। अब सुकून से हम चराउब। भगवान एक लड़किया देहेन, उहो साला नालायक निकल गया। भगवान लड़किया दें, 100 दिन पीछे दें, लेकिन अच्छा लड़किया दें, सुसज्जित लड़किया दें। जौने रोआवा ही नहीं। करे का बा, केस रोवत है? बताउबा ससुर, केस भौंहा ढीला था, के मारे से तो है? बाबू, छेड़िया लग रहे हैं, चरावा जानते हैं, छेड़िया हेराई है। हैं? हाँ, छेड़िया बारिया चरत रही, हम जानते हैं, खाए लगे रच के कुछ, एक दोस्त हमार दे दे रहा खाए वाला सामान, अब देखे ना चली गई। तो एक काम अगर अपने जिंदगी में सही किहे है, तो कौनो काम सही ना किहे है। कुल उल्टा पुल्टा ससुर किहे है, तैयारी करत है, 10 साल फेल होता है, तो उसने के छेड़ ना समझत बाटे है। हैं? बाबू, हम ध्यान ना दे, हम थोड़ा खेले में बिजी रहे ना, तो चली पता नहीं कहाँ देखत है बटबनी की। अरे ससुर, तू अपने जिंदगी में कुछ ना कर पाउबा। सोचे तार हम बियाह करा दे, लेकिन बियाह हो जाए ना, तो तार मेहरारू हेरा जाए ना, वो ख्याल ना रख पाउबा तू। नहीं बाबू, नहीं, मेहरारू हम संभाल लेब। संभाल लेबा ससुर, एक छेड़ संभालते नहीं बाटे, मेहरारू संभाल लेबा तू। तोका बाबू हमरे पर भरोसा नहीं है, तू हमार बियाह कई देखा, हम मेहरारू ना संभाल ले बताया, हम मेहरारू लगे हमेशा चपका रहब, एको बार मेहरारू छोड़बे नहीं करब। तो तोर बियाह ही ना होए, बियाह ना ससुर, ना नौकरी पाया, ना कमाई धमाई बा, वैसे बियाह करी जेने घूमा भीख मांगा तू। बाबू, तोका हमरे पर भरोसा नहीं है, तू हमार बियाह कई देखा, हम मेहरारू बिल्कुल नहीं छोड़ब, एको बार ओका छोड़बे नहीं करब, हमेशा ओकरे लगे चपका रहब, एकदम जानो फेविकोल। अब भाई मारो कबोधन जिनका ससुर, भरोसा तो बहिने तोड़ दिया, छेड़ हेरवा दिया हमार ना। बाबू, गलती हो गई। गलती हो गया? खेलत वहाँ होबा, चढ़वा मारो थोड़ा छेड़ छोड़ के, जहाँ मन हो, तहाँ चराई दे ओका। बाबू, रात जाए ना, वो मिले ना, जानते हैं, देखे के राय दे। नहीं, हम जाते हेर के आवत है ससुर, अपने हेर होबा ना बस, यहाँ वहाँ लखे होबा, भाग गया बाबू, होबा। बाबू दूर चली गए हो, जानते हैं। हम जाते हेर के आवत है बच्चा, हमें जिन सिखावा, ठीक बा? बाबू, बाजार कोरी चली गए हो, मिले ना। हम हेर के आवत आई ना, घरे सारा काम करत नहीं। रात बाबू। ससुर, हेरा नहीं, हम ना जाए देता, हाँ? हाँ? जा, न मन पर जा हेरा। हाँ, हम जाते हेर के आवत ही है। लागत पोल खुल जाए का? बेटवा साला आवारा निकल के कौनो काम ढंग से नाई करत। अब हमार खसी हेरवाए देहे बाटेन ससुर, पगलेट साला पैदा हो हमरे कोखी में इहे बैठावा रहा है, नालायक कतहु के। अरे बाबू, कहाँ जाता है? अरे, इसे जाता ही, हमार बोकरी हेराई हुई, हेरे जाता ही है। तोहरे लगे हम खुदे ही आवत रहे। का बतिया है? तोहर बेटउ जौन पगल में ना, खसियो बेच दिहे। हैं? हाँ। ससुर हमसे कहे तो हेराई गई? हेरान ना, बेचे सा। अरे पगला सार, इतना निकम्मा निकल गया, बेच दे सा, और आज घरे रोवत बाटे, कहत बाटे, "बाबू हेराई गया, हेराई गया।" ना, हम छेड़िया चरावे गए रहे ना, तो वही उहो गरह चरावे। दो चिकवान बेच दिहे। कौन दूरी गए चिकावे? अब भाई गउँवा में जाता ही हुई जा, ज्यादा दूरी ना गए हैं। चला रुका ससुर के, आज इनका बताए चोराऊ खाम। जा, जा, जल्दी जा। ये हमें बहुत सस्ते दाम पाई है। हाँ, चुप रहू अब। हे, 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 रुक, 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 गाड़ी रोक, गाड़ी रोक। का भो? गाड़ी रोक। छेड़, छेड़ ससुर हमार ले जात, हाथ के छोड़। अरे, केस तोहार छेड़ खरीदे ही हम। खरीदे हा ससुर, हमार है, ये पाई गया, तू सब लाद ली है, हाँ? अरे, कहाँ बताओ ता, खरीदे ही हम। कैसे खरीदे है? वहीं हम चरावत रहे, उन्हें खरीदे ही हम। अरे, उ साला हमार पागल बेटवा है, जवन मन हो तवन बेच देत है, तू सब ले लेत गया, हाँ? ओका हम ना जानी, ठीक बा? पैसे गिने ही ये, तब लीन ही हम। पैसे कौड़ी नहीं, हमार छेड़ लावा जाए हुई, इसलिए पैसे उसे। पैसे देबा तब हियाँ से लग जाबा। अरे, एकदम पगलेट है का भाई, छेड़ हमार है ये। आज का करी ओका हम? तो कितने के बेचे तैं? 10,000 रुपये दीन ही हम, थोक लगा के वो गिने हम। ससुर 10,000 दे दे, हाँ? हमरे बेटो बहकाए हो जाबा तू सब। बहकाए ना है, 10,000 देत हो, लग जा, ना है तो लग जाब हम। 10,000 निकाला। रुका ससुर, जाते आज उनका कड़िया ससुर खाम। ला पकड़ा, पकड़ा गिने, गिने, छोड़। ए, पहले गिने तब। हाँ, गिन। हाँ। गिन, ससुर तू सब पाए है, पागल गेगल देखा ना ले लिया है, घरे आए होता तू सब। दे, छेड़ दे। ला, दे। लग जा। जा। आज बाद गाँव दिखा जिन जाए तू सब ना। का गाँव में? बताओ, बता। दिखावत काट जा ससुर, भाग यहाँ से। हाँ, जा तू। का बाबू, कहाँ छेड़िया लेके लौटा है? लेके लौटा ही, जौन तोहार पगला भाइयो बाटे, ये बेच दे रहा है, तो ओका काहे छेड़ चराइ ना, जा तू ना चरावे। तू जाकर चरावे, वो खुदे पागल है, उनका भेजा था भले। हाँ, तू सब खाए खाए घूमा सड़वन की नाई, बुढ़ाई दे हम छेड़ चराई ने। और का, चला चरावा, और चला भइयो के बांध के मारा पहिले उनको। हाँ, तो उनका ससुर लतियाउब हम। हाँ, चला। हाँ। बांधा पहिले। बांधा। आवा, आवा, जिनका ससुर ना हम बांध के मारब जब तक बेहोश ना हो जाई। हाँ, मजे के मारा हम हंसब। हाँ, चल तो, चल। रानी, रानी, एक चुम्मा और। का भी होता है रे? हाँ बाबू। हाँ? का बाबू? का होता है? कुछ नहीं बाबू, छेड़ी बाबू मिली नहीं? नाहीं ससुर, नाहीं मिली छेड़िया। बाबू जानते हो, वो मिले वाले ना जानता, बहुत दूर चली गई हो वो। बहुत दूर चला गया ससुर? हाँ? हाँ बहुत दूर बाबू। चली गई हो? हाँ बाबू, हाँ? वो ना बाजार उजार डाक गई हो। बाजार डाक गई हो? हाँ। अरे ससुर जा, जस बाई के हाथ तू ना, दुनिया में ऐसे ना बहा हुई है। बाबू चला बांध। का भा बाबू? हाँ? का भा बाबू? ससुर बेच के आई यहाँ छेड़? हाँ? नहीं बाबू, हम का कर बेचब? अरे ससुर, मिली रही हम्मे दुल्हनिया गाँव वाली, कहे बेच दे हैं। अरे जा नालायक निकल गया बेटो, हम तोहका ऐसा ना जाने रहे हैं। ए बाबू, चला बांध के मारा, चला भैया तोहका बांधी, चला। कवन दुल्हन है? दुल्हन ससुर, जेकरा साथो चरावे के रहा तू। हम बाबू कौनो दुल्हन उल्हन ना जानित, हम केहू ना जानित। एस बोलत हन जैसे लागत केहू जानबे ना करत, जानबे ना करत। बाबू हमका कबो मारते नहीं थे और हमें मारा धीरे। मार, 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 टकलो फोड़ देती सरवा के कर। टकलो फोड़ देती ना। ईटा उटा ले आओ। ले आओ। अरे दलिद्दर तोहका ऐसा ना जाने रहे हम। कहा थे हम तोहका ना खेत दे बेटवा, हम घरे से ये जान ला। एकलौता बेटवा ना होता। बाबू हम छेड़ और बेचे नहीं, हम ना जानित कहाँ बा। ना जानते तू? चल। नहीं बाबू। चला, चला ना। कहाँ लिया चल रहा? आवा, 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 आवा ससुर, आवा। देख आँखी खोल के का आई है। बाबू ये कैसे हियाँ आई गई? उड़ के आई गई है, उड़ के। हमार गुलाब बाबू जानता जादू से आई गई बे। हाँ, जादू से आई गई। अरे जा बेटवा, तो हमरे कोखी में बैठावा रहा, तोहार माई मरी, हम सोचे हमरे बुढ़ापे के सहारा बनबा, तू मरवा ससुर नाश कर देबा। तो का जानते तोरे ये पैदा हम बहुत खुश है, हम ना खुश है। अरे ससुर, अकेला ही बेटवा रहा है, ढंग से रहता, तुम्हारा काहे बेचे रहे का? बाबू, हम कुछ बेचे बाचे ना रही, हैरान रही। हैरान रही ससुर? हैरान रही? हाँ, हाँ, ये जानते हैं हम वही खेले लागे, नहीं पता नहीं कहाँ भाग गई रही। अरे जा, तू जिन भाग जा, तू जिन भाग जा। अरे बेटवा, जवान तू करत हा ना, वही करत ना बुढ़ाई आई के हमार। ई बाल पाक के बाल झाड़ के जाना। बाबू देखा, हम पागल हो गए, हमारा कुछ दिमाग नहीं काम करत बा। अब्बे सारा दिमाग काम करे तो हाँ ससुर, जहाँ मारा दिमाग है तोहरे। बाबू, बाबू, हम पागल हो गए बिल्कुल। पागल है ससुर? पागल, हाँ, हाँ। बाबू, हाँ? तब इनका घर छोड़ के चला जाए, पागल तो एका बताओ, कितने के बेचे रहे छेड़? बाबू, हम बेचे उचे ना रहे, उन्ने सारे चोरा के लेके हुई। चोरा के ससुर, उन्हन कहे तो हर बेटा हुआ बेचे से। जनते ही आजकल सारे आवत है, रास्ता वास्ता हम पावत है, उठा के भाग लेते हैं लेके। हम कहा था ये तो एका सही सही बताओ, कितने के बेचे रहे, अब नहीं मारब तोहका हम। बाबू, बाबू जानते हैं, महाराज हम बतावत है। हाँ, बताओ। बाबू, एका जानते हैं, हाँ। हम ना, हम 200 के बेचे रहे। 200 के? हाँ बाबू, का जानते हैं, हमरे पास किताब ना रहे ना, पुलिस बनवइया ही ना, तो हम किताब ये ले ले बेच के। अरे ससुर, हमसे एक आखर कहो तो हम तोहका पैसे दे देत, तो 200 बेच दे रहा छेड़ और हमसे 10,000 लेहे से। तो तोहका हम 20 दाई के एक बार सुना है तू, हम कहे बाबू हम पुलिस बनब, पुलिस बनब, तू कहे जा बकरी चराओ, बकरी चराओ, बकरी चरावे में फायदा बा। पुलिस ना ससुर, तू अब नौकर बना, नौकर। तू कितना लायक ना बाटा है। ससुर हमारा 10,000 रुपये चला गया, 200 बेच के आए हैं पागलू ससुर, ये दिमाग बन के ऐसे घर दुआर लुटाई देबा तू। हम सोचे हैं का को इधर का बेच देब और छेड़ रहे ना, हमका छेड़ चरावे ना पड़े, तो हम अपन सपना पूरा कर लेब, हम पुलिस बन जाब पढ़ लिख के। पुलिस बनबा सु लफंगाई करबा तू, घूमबा, टहरबा, खेलबा, हाँ? लवंडिया ही करबा। कहूँ डंडो तो हम मार, तू नहीं मार पावत। आज इनका हम काटा ससुर के, चल, चल घरे तई, चला ससुर, चला। चला ससुर, बैठ, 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 कपड़ा निकाल। बाबू, रहे दे। नहीं, नहीं ससुर, तोहरे तन पर ना एक कपड़ा ना रहे दे भाई। निकाल, निकाल। दलेद्दर भाई एकदम ससुर तू। बाबू, शायद ऐसा गलती अब ना करे। करबा निकाल। तू, तू करबा। निकाल, हाथ ऊपर कर। बाबू, हमार पुलिस बने के सपना है, हम पुलिस बनाऊ। निकाल, चड्ढी निकाल, खड़ा हो। पुलिस बनबा ससुर, पुलिस ना ससुर, अब तू चोर बनबा, चोरी करबा, डकैती करबा, जब पुलिस गाड़ कुची ना तब सही होबा तू। हाँ। बाबू, रहे दे। निकाल, चड्ढा निकाल, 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 निकाल। बाबू, लोअर, लोअर जे निकलवाओ, चड्ढी नहीं पहने ही। ससुर, चड्ढिया कहाँ फेंके? कहाँ हेरवा चड्ढी तई? चड्ढी हम गए तालाब में नहाए ना, चड्ढी हमारे मगरमच्छ खा लियस। ससुर ना मगरमच्छ खा लियस, तोहका ना खाएस? तोहू खा लेते ना, सही होई होता तू। हाँ। वो मगरमच्छ हमहू क लीलत रहा, लेकिन हम बड़ा पड़त रहा, हमका नाहीं खाएस। बेटवा, तू कौन भाग लेबा? अबे हम ना, हम शाम को दौड़ी थे। नहीं, कौन दौड़ी लेबा, बतावा, तेज। नहीं, अबे नहीं, का बतिया है? हाँ, दौड़े की तहाँ प्रैक्टिस करे चाहत ही है। बाबू, तू हम जाने, तू हमका घरे से भगवइया, बाबू, ऐसा जिन करा, हम तोहरे बिना ना जी पाउब। ससुर जी लेबा तू, जा जब गाड़ी पे चार बेटा पड़े ना, तब जीबे। बताओ, तू कौन भाग लेबे का, बताओ हम नहीं। हम बाबू, यहाँ उत्तर ओरी भागी थे। हरीश, आगे बढ़ा बेटवा। हाँ। आगे बढ़ा। जा ससुर, जा। जा ससुर। आज ही लौट हमरे घरे, नालायक कतौ के। हाँ बाबू, अब हमका पैसे दे दिहे ना। हाँ, चल बेटी के।